जय माता दी जिज्जी। जय माता दी ललका, जय माता दी। अउ ललका, सब बढ़िया है? इधरिया कैसे आई गई तू? अरे जिज्जी, घरा गएन ना तो झिनकुआ कहिस कि अम्मा गई फूल तूरे, तो हम कहा लाओ चली जाई वहीं। हाँ ललका, हम कहन जाई तूर लाई फूल उल, अभी पूजा पाठ नाई किहन। आज बड़ा देर कइ दिहु जिज्जी, का बात ही? हे ललका, आज तनी मूड़ पिरात रहा, तो वही नाता वल्ली रहि गएन थोड़े देर तक, तो देर होइगा पूजा करे मा। का हो जिज्जी, काहे मूड़ पिराए लाग? हे ललका, ई ठंड गरम हुए, जुकाम होइगा है, वही से मुड़वा पिरात रहा। अब तू ही सुबह सुबेरे कैसे आई गयू? अरे जिज्जी, थोड़े काम रहा तुमसे, यही नाता चली आएन। बताओ ललका, कवन काम रहा? हे जिज्जी, हमरे बहिनिया क फोन आवा रहा, कहिस कि चली आओ हमरे खिया दुर्गा पूजा देखे, बड़ा नीक बैठा बाटे। अच्छा अच्छा, कवन वाली किहा रही? अरे उहे गोंडा वाली, किहिन हमरे छोटकी बहिन कि चली आओ, तो हम कहलौ चली जाई। अच्छा अच्छा, तो चली जाओ, का भवा, कौनो दिक्कत ही का? हाँ जिज्जी, दिक्कत है ये है, हमरे कनवा महिया कुछ नाई रहा, तो हम सोचन लाओ जिज्जी के झुमकिए मांग ली। हाँ हाँ ललका, लइ लिहो, ओमे कौन दिक्कत ही, लइ लिहो झुमकी। जिज्जी, लइ ना लिहो, हमें दइ दियो, हम जाइत है, आजे जाइत है हम। हाँ हाँ, तो आजे लइ लियो, और का। और कौनो चीज के काम हुए तो बताओ ललका, धोती कपड़ा, पायल बिछुआ, जवन तुहार मने ना हुए तोन बताओ। नहीं नहीं जिज्जी, सब है, बस उहे झुमकिया चाही रहा तो झलवा, लेकिन हमार झलवा है छोट, और उनका हमरे बहिन के बूढ़ा उढ़ा जवन ही ना, वो बड़ी खैतड़ी बाटी। वो कहत ही कि का ना है, तहार बहिन कौन में रहत ही, हर गोबरे में पैदा भई, गोबरे में हिया उनके जिंदगी बीती जात ही, ना पढ़े ना लिखे, पता नहीं कौन घरे बियाह गए गया आई बप्पा तहार। कुल चीज के तोहे दीदी दुखई बाटे, ना घर मिला सरियारिक, ना बर मिला सरियारिक, मने वो दीदी बहुत ताना मारती हमें बहिनिया उनका हिया। तब बहिनी इतना बेकार ही तो का करे उनके हियाँ जाते ही। ए जिज्जी, अब बहिनी मोहन जाए पड़त है, और उनके सबके मोहे थोड़ो जाइत है, और वो सबे तो अगिए उगलत ही। जाए मना तो हमरो नहीं कहत जिज्जी, लेकिन अब का करी, और हमरे का, हमरे वो मालिक है, उन्हों मन नहीं कहत जाए वाए के हियाँ, लेकिन अब का करें, बहिनिया हमारी उ मोहा तो आती तो ओकरे नाता जाए पड़त है। हाँ हाँ, वो तो है ये है, का करबो अब, बहिनिया मोहे तो जाही पड़ी। उहे बतिया ही जिज्जी, तो हम सोची थे जाई थोड़े सरियारी कपड़ा लत्ता पहिन ली, और का बोलत है, थोड़े अब्बरो अब्बरो बनवाई ली, बहिनिया हमार कैसे थोड़े ठीक ठाक आयो दीदी, नहीं तुमका ताना मरिहैं सबे तो मैं नीक ना लागी। का भा जिज्जी, कौनो बात ही? कुछ परेशान लागे लागियो। हाँ ललका, लागत है कौनो किरवा काटे लिहिस, बड़ा खजुआत है। हाँ हाँ जिज्जी, ऐसी होइहैं किरवा उरवा, वही काटे लिहिन होइहैं। उ सब जाए दो ललका, तुहें अब्बरो अब्बरो बनवावे जरूरत नाई ही। तू ऐसे इतना सुंदर लागत हो, एकदम हीरोइन बाटी हो। तनी भर बस इहे लाली लिपस्टिक लगाए लिहो बस, उनके जितना होइहैं ना गाँव गढ़ी में, सब फेल होइहैं तुमसे। हाँ जिज्जी, सही कहत हो, तब रह दी ना जाई, घाम बहुत होन जाता है। हमरो मना नहीं कहा तो कहियो जिज्जी, हम बनवाए उनवाए नहीं हैं, तब नहीं जियरा कहत ही कुल बनवाए उनवाए कहिया। हाँ हाँ ललका, रह दियो ना जाओ बनवाए उनवाए, अतना सुंदर तू ऐसे ही हो, तनी भर बार बार जहाँ झारे लिहो, लाली लिपस्टिक लाग जाता है, हीरोइन फेल ही तोहरे आगे। सही जिज्जी, सही कहत हो। तब तुम्हें का लागत है कि हमने झूठ बोलित है? अब सही हम कहबे, जौन कहबे तो जनते ही हम झूठ बोलित नहीं। तब ठीक है जिज्जी, तब न जाबे। तो उ टाइम जौन जाए के रहा ना, उ समय बच जाई ना, तो हमें तुमसे कुछ और काम है, तौन तू कह दियो। अब का भा ललका, और कौन काम है? कुछ और चाही का? ए भागो जिज्जी, और कुछ नहीं चाही। बस खाओ, हम सोची थे कि जाबे हुआँ सबे कहिया गावे वावे कहिया, तो काऊ गइबे, तो तनी कोनो फिल्मी उल्मी पर की भजन बताई देतू कि गाई तो हमरे बहिनिया के थोड़े इज्जत बढ़त कि हाँ उनके दीदी आई रहा बढ़िया गाई, नीक गाई लेत ही। तो जिज्जी एक ठो बताई दियो, तो ने नीक गाई लेबे हमहूँ। जनते ही हो, हम बहुत नीक नहीं जानित वानित है, तो हम का गाई देबे अगर कहिया कोई गावे वावे कहिया। और दुर्गा पूजा है कहिया जरूर है कि हाँ गाओ, माता रानी के दिन चलता है, तो मनो नहीं कह सकित। हाँ हाँ ललका, उ तो है, ओकर टेंशन न लियो, हम बताई देबे। और यक्के ठो काहे, जई ठो कहो तई ठो बताई दी, जई ठो कहिया तई ठो गाई दिहो। और अपने गाँव के ना नाक ना कटाइयो कि जई हुआँ नाक कटाई दियो, बढ़िया बढ़िया गाई दिहो। और जो ना जाने भुलाए उलाए तो फोन कइ दिया कि बताई देबे। हाँ जिज्जी, उ तो हम करबे करबे फोनवा, बिना फोनवा के हमार कहाँ चली? गनवा पूछे कत्ती करी चाहे ना करी, वस तो हम करबे करबे, हमार दिने न पार हुई। हियाँ रही थे, आई थे, दो चार झोंक तुमसे बतुआई ली थे, तो हमार दिन पार हुआ थे, हुआँ तो हमार दिने न पार हुई। उ तो है ललका, हमरो दिना न पार हुई। तू आवत ही तो तनी भर टाइमिंग नहीं पता चलता है, अपन कट जात है, दो चार झोंक अपन हो जात है, मन का हाल हवाल अपन कह लिया जात है, तो थोड़े टाइम पास हो जात है। और जब तू ना रहबू तब के आई जाई? देखी ना आई, वो जल्दी अउते नहीं ही, अउतो ही तो वो इधर उधर के परपंच करत ही, लड़ाई लागत ही। अब बताओ का करी, केकरे लगे बैठबे, कहाँ अपन टाइम पास हुई? हे जिज्जी, तू टेंशन वेंशन न लियो फालतू के, ठीक है? उधर के जवन बात सुनबे जनबे, तौन हम कुल फोन कइके तुमका बताइ दिया करबे, एक एक सेकंड के खबर देबे। काहे टेंशन लिया हो? फोनवा तो होइए है ना, दिना भर तो दू चार झोंक तो फोनो में होइन जाई। हाँ हाँ ललका, कइ दिया किहू तो हमरो टाइम पास होइ जावा करी। सही में बताई था, हम बहुत उबत रहे जब से सुनेन कि तू जाती हो तब से। अब तनी भर मन हलुक भा कि फोनवा कइ दिया करबू अपन, तो जान पइबे कि हाँ का हाल हवाल है। हाँ जिज्जी, फोनवा तो हम कइ देबे, लेकिन एक ठो भजनिया बताइ देतू कोनो बढ़िया। ठीक, ठीक बा ललका, काहे ना बतइबे, लियो सीख लियो तू। कितना प्यारा माँ का मंदिर सजा है, कितना प्यारा माँ का मंदिर सजा है, जी कर देखती रहूं, कितना प्यारा माँ का मंदिर सजा है। तू है अम्बे, तू है दुर्गे, तू है खप्पर वाली, सबसे प्यारी मेरी मैया वो है पाटन वाली। कितना प्यारा माँ का मंदिर सजा है, जी कर देखती रहूं, कितना प्यारा माँ का मंदिर सजा है। तू है अम्बे, तू है दुर्गे, तू है खप्पर वाली, सबसे प्यारी मेरी मैया वो है विंध्याचल वाली। कितना प्यारा माँ का मंदिर सजा है, जी कर देखती रहूं, कितना प्यारा माँ का मंदिर सजा है। तू है अम्बे, तू है दुर्गे, तू है खप्पर वाली, सबसे प्यारी मेरी मैया वो है मैहर वाली। जय हो। कितना प्यारा माँ का मंदिर सजा है, जी कर देखती रहूं, कितना प्यारा माँ का मंदिर सजा है। तू है अम्बे, तू है दुर्गे, तू है खप्पर वाली, सबसे प्यारी मेरी मैया वो है वैष्णो वाली। कितना प्यारा माँ का मंदिर सजा है, जी कर देखती रहूं, कितना प्यारा माँ का मंदिर सजा है। तू है अम्बे, तू है दुर्गे, तू है खप्पर वाली, सबसे प्यारी मेरी मैया वो है कलकत्ते वाली। कितना प्यारा माँ का मंदिर सजा है, जी कर देखती रहूं, कितना प्यारा माँ का मंदिर सजा है, जी कर देखती रहूं। अरे दीदी, बहुत नीक भजन रहा, सही सुनि के एकदम कही था कि ऐसे मना वना एकदम भक्ति भक्ति होइगा। हाँ ललका, भक्ति मा तो यह शक्ति होत है कि सुन के एकदम मन मगन होइ जात है। हाँ दीदी, बड़ा नीक रहा। अउ का ना है, सिखियो लिहन हम। तो अब दीदी चलित है, आए। अउ का कहा जात है, तनी हमें लड़कन के ध्यान रखियो, एको मिनट लइ नाई जाइत है। हम सोचन लइ जाबे, तो का ना है, कहिहैं कि रुको ज्यादा दिन, अउ वस है कि कहि देबे कि लड़को घरे बाटे, तो अब हम जाइत है, ज्यादा दिन ना रुक पइबे, तो दुइ एक रोज में भाग अइबे दीदी, काहे कि मना लागी ना हमार। हाँ, हाँ ललका, तू निधरक होइके जाओ, हम तहार लड़कवे बच्चवे देख लेबे, तू टेंशन ओका खातिर न लिहो, अउ न घबरायो, अउ खाना पानी तो हम खवाइन देबे तहार लड़कन का। हाँ, हाँ दीदी, अब बूढ़ा अकेले रहिहैं, तो वो का कहा जात है, पता नहीं कब कहीं रह पावे। तो दीदी, हमें अउ कोई के ऊपर तो विश्वास नहीं है, तोहरे ऊपर है, तो हम कहला जिज्जी से कहि देबे, अपन देखा करिहैं। हाँ, हाँ, तो ठीक है, जिज्जी के ऊपर विश्वास है, तो विश्वास ऐसे बनाए रहियो। अउ का ना, हम तोरे लड़कन के खाना पानी दे देबे, ना विश्वास होई तो अपन फोन कइके संझा सुबह अपने लड़कन से बतुआ लिया किहू, पूछ लिया किहू कि जिज्जी दिया खाना पानी कि नहीं। नाही जिज्जी, पूछे जरूरत नाही ही, हम जानी थे तू देबो। तो जिज्जी तोहरे कहे से नाई जाइत है, बरोबर बनवावे, ठीक है, अउ अपन ऐसे चली जाइत है तो हम सुंदर लागित है ना, सही कहा थी, नहीं तो हुआँ जाई तो बहिनिया हमार कहे कि कहे उ बदियो नहीं दीदी हमार तैयार होइके आई नीक के। हाँ, हाँ, ललका, बहुत सुंदर लागत छिउ। अउ ना होई तो एक ठो अपन चश्मा उश्मा लगाई लिहो, अउ सुंदर लगबो। जिज्जी, चश्मा लगाई लेबे, चश्मा लगाई तो बड़ी सुंदर लगबे हम। अब मजाक नाई करी तो सही में हिया, तू का जू करती हू, हूटिंग करती हू कि बड़ी सुंदर लगबे? सही में बहुत सुंदर लगबू। हम झूठ नाई बोली, चाहे लगाई के, चाहे जैसे पूछ लिहो, अउ का ना है ते बताई कि हाँ, एकदम हीरोइन लागत छिउ। अउ एकदम से एडवांस होइके जायु, ताकि उनके खपरी लाग जाए दोनों जनी के कि हाँ, गउँवो के मनई मनई हुअत है, बड़ी उही कि हम बड़ी शहर महिया हन, गोंडो कोनो शहर हुए, मने लागत है जैसे दिल्ली, बम्बई अउ दुबई बैठी बाटी, इतना भौकाल मारती ही, हम सब कम हन कोही से हो। हम सब सजित बजित नाई, ओतना तो ई है। अरे जहिया सज बननी ना, तहिया एक से एक हीरोइन फेल रही हमें सबके आगे। हाँ जिज्जी, सही कहा थियू, सही महिया सब फेल रही हमसे सबसे। तो जाई सजली जिज्जी, थोड़े हाइट वाइट लगाई ली, चश्मा उश्मा और बढ़िया लाली लिपस्टिक लगाई के एकदम सजली। हाँ हाँ ललका, एकदम से सज बज के जाओ, कही तो है पूरे गाँव उनके वैसी पूरा केहू ठहरबे न कहिए तोहरे इतना सुंदर, कहो तो लिख के दे दी। नाहीं जिज्जी, लिखे के जरूरत नाहीं ही। अब तू कहि दिहू तो ब्रह्मा के लकीर होइगा। हम जानि गएन कि हाँ, हम सुंदर लगबै तो लगबै। और ना विश्वास हुए तो जब देखत हिन भैया बहिनी, तेसे पूछ लियो कि तू सुंदर हियो कि नाहीं हियो। बताइ दो भैया, ये सुंदर ही कि नाहीं सुंदर ही? बहिनी, जे तू देखत हो भैया बहिनी, ते बताइ दियो कि हाँ, ललका सुंदर ही कि नाहीं सुंदर ही, और पहिन ओढ़ लेती तो कितना सुंदर लागत ही। आए भैया बहिनी, सही में सुंदर लागित है हम? बहुत सुंदर हन हम? और अगर हम हन सुंदर तो तनी कमेंटो में बताइ दियो, और थोड़े सपोर्ट कइ दियो, लाइक सब्सक्राइब कइ लिया करो, कमेंट कइ के बताइ दिया करो कि का नीक बनाई थे, का बेकार बनाई थे। बड़ा मेहनत करी थे हमहूँ सबे, तो थोड़े सपोर्ट कइ दियो भैया। हाँ, हाँ, ललका सही कहत ही, हमहूँ सब बड़ा मेहनत करी थे, तो थोड़े सपोर्ट करो ताकि मन लागे बनावे महिया। जब लाइक सब्सक्राइब कमेंट आई तब और मन लागी बनावे, तब नीक नीक बनावा जाई और। और हाँ, कमेंटो में बतायो जीजी का गीतिया कैसा रहा, बढ़िया रहा? और हमरे दोनों जन के तरफ से सबका देखे वालेन का जय माता दी।